अरे भैया गबद्दू, आज 5-6 रोज होइ गए, तू घर से नाहीं डंड़ियायो। जहिया से तोहार गवन आए है, तहिया से हमें लागत है कोठरी मा से निकरो भर नाहीं है तू। अब आज जब तुहें देखबो किहन तो तलवार वलवार उठाए हो, कुछ मामला होइ गए का? हैं? तलवार उठाए लिए के तो समझ में नाहीं आया गर्मी के दिन मा। गबद्दू भैया, सकलिया से तो लागत है कि बहुत जोर से तू रिसिहा परा हो। का भय, कुछ बोलबो हद भय नहीं का, एकदम से तू गूंग भय हो यार। काहे जबरई बोल कारत हो पांड़े गबद्दू कहिया? गबद्दू बड़े मेहनती और जुझारू मनई हैं। कुल कमवे बड़ी मेहनत से करत हैं, न जबरदस्ती न बोल कारो, न हाथे में लेहे हैं तलवार। तोहरे सब जान लियो, आज हमरे हाथ से कतल होई, कतल होई, एक नाई दो तीन ठो कतल करब हम। मने मजाक के कौनो सीमा होत है, चपराहपन के कौनो हद होत है यार। ई कौन चपराहपन हुआ, हमरे कमरा में लई गए, शीशी में भर के फेविक्विक दे आए हैं। 5 रोज से बाझा रहन, कौनी मेर दुर्गति होइ गए हमार, का बता दी तोरे सबका। कौनी कौनी मेर जतन कई के हम आज डंड़ियाने नहीं, पचहे छठे रोज। आज हम कतल करब, चाहे उमरिया हमार जेल में बीत जाए। ई मजाक न बर्दाश्त करब। मने इतना घटिया मजाक करे चाही केहू कहिया हमरे साथे, हम केहू का बिगाड़े ना देबे नहीं कहे। फेविक्विक भर के धइ दिहिन, ई तो बात भैया, मतलब हद होइ गई, इतनो नाई केहू कहिया टार्चर करे चाही, बताओ। तोहार तो कल्पना से परे है कि तुम्हें कितना समस्या भय होई गबद्दू भैया। लेकिन अब का करबो, दुनिया जब जब आ गई है गबद्दू भैया। आजकल के लड़के जवन न कइ डारें तौने थोर है। मने यह कौनो बात होत है कि ले जाओ फेविक्विक धयाओ कमरा महिया, हाँ? खैर, यस है गबद्दू, अब जवन हुए रहा तवन होइ गए, कौनो मेर छूट छाट के तू बहरे आ गयो। लेकिन अब यस करो, तलवार दियो धाय, ठीक है ना, जिंदगी होइ जाए खराब, समझो ना समझो? ई सब हरबा हथियार केहू के हित नाय होत भैया। अब भाई रिस के ताव तुम मार डारो केहू कहिया, तो जियल चला जाओ, मेहरारू नई नबेली घर मा बैठी है, तो ऐसा कैसे काम चली? एका तलवार धइ दियो, दिमाग ठंड कइ के सोचो। नाही काका, जैसे केहू न केहू पर तो इन्हें शंका होई, ठीक है, इनके निगाह में केहू होई जे यस काम कर सकत है, यही नाते तलवार उठाए हैं। कहो गबद्दू भैया, जैसे कुछ तो शंका होबे करी, गुंजाइश कि फलाने कर सकत हैं, तब तलवरिया उठाए हो कि ऐसा उठाए लिहो है? नाही, नाही, जितना जने उपलब्ध रहे मौका वारदात पर हम केहू छोड़ब नाही, ठीक है? मने बताओ यार, यह में केहू केहू साथे करत है तो साफे साफ दुश्मनी अदा की न सब मिलके हमरे साथे, और तू सब मौज लेता हो ऊपर से। भाग जाओ सब हमरे निगाह के सामने से, आज हमार जान लियो पारा है, ये छोड़ब नाही केहू कहिया। नाही भैया गबद्दू, केउ तोहार मौज नाई लियत है, तोहरे तकलीफ से सभे दुखी है, लेकिन जवन ई मामलवा भय है ना, यका सुनिन के हंसी लागे वाली बात है। तो तू एक काम करो, तलवार दियो धाय, और तलवार धइ के ठंड दिमाग से सोचो, जानो? बदला महिया यह में नाई चीन जाती, केहू जियरे ले लियो। अरे वह सब मजाक किहिन, गंदा मजाक किहिन, तुहू कइ डारा उनके साथे। यही महिया भलमनसाहत है भैया।